ऐसा खाते हैं भुट्टा। तो आप सब खाए को अब आबे, आधा बचा है नहीं। देखा भैया, हमारा खत्म हो चुका है पूरा। अरे भूंजत जात बा। हमका आधा मिला है भैया, अरे पूरा ले ले रहे हैं, हमका आधा खा के ले आ गए, देख लियो। अबे देखा इनका पूरा बचा है। तो हम कैसे खात रहे, क्या बताया, इस तरह का खावा जाता है। जे खात है वही पता है भैया, ये सब का खाए कैसे। नहीं। और जा भैया, मैसेज करत जाओ। राधे राधे दोस्तों। अब वहीं कहीं सोए जा गया। का भैया, बीचे खुचे करे क्या ही? जुड़त जा यार, केहू जुड़ते नहीं ना हमरे लाइव मा। भैया, हमार खत्म हो चुका है, देख लीजिए। जेकर खाए के होए, अब हमें एक दाना बचा है। तो आ जा भैया, जल्दी जल्दी जुड़त जा हमारे लाइव मा। अरे भूंजा तहाँ हो, जेकर खाए के होए, जल्दी जल्दी पहुँचा। अबे लेबर लाग हाँ। दुइये ने जुटा है भूजे मा। तुहूँ है खा। और भैया, का हाल यह है सब जने के? आवत जा यार, जल्दी जल्दी जुड़त जा। लाइक करा, कमेंट करा गाइस। हाय ब्रो, हाय मित्र। क्या हाल है भाई? ऐसे सब जने जुड़त रहा दोस्तों, जल्दी जल्दी जुड़त जा सब जने हमारे लाइव मा। लाइव का शेयर कर दिया भाई लोग आप सब एक बार। मोर कहाँ था? भोर कहाँ आहा? का बोल रहा भाई? घर कहाँ हा? घर तो हम अपने घरे बैठा ही अबे तो। जल्दी जल्दी सब जने अपने अपने दोस्त के पास शेयर कर जा भैया रे, जल्दी जल्दी आए के हमारे लाइव मा जुड़त जा। पानी पी के आवत ही गाइस, भुट्टा खा ले ही ना, मुंह ना भरे चबड़वा। और जा भैया, जेका जेका खाए के हुए, भूजा जाता है भुट्टा। कमेंट करके जल्दी बताओ जेका जेका खाए के हुए। भैया, आप सबका पर डे 7 बजे लाइव मा जुड़े के मिले। ये है। जा भाई, सुधर जा। गाड़ी है ना? अंकुश अवधी कॉमेडी, कहाँ से आ भाई? सुधर जा, गलत कमेंट ना करा। असम, असम से। असम से यहाँ, तब है उल्टा सीधा भुँकता यहाँ। लिखता वहाँ तो गलत सही लिखत हा। रुका तनी, एकदम पढ़ के तो कमेंट करत जा। तो इन अकेले हम ना जुड़ा, बहुत जने हम जुड़त हैं लाइव में। ठीक बा हो, सब चीज ध्यान नहीं दिए के। कौनो बात नहीं ना भाई। और का हाल चाल है भाई साहब? धरे रहा। जुड़ा हो जल्दी जल्दी लाइव में। तुम्हारे कहे से तब भाई भल भल जुड़िहैं। अपने मने से जुड़िहैं, जेका जुड़े के बा। बोरिया भाई आपका बोरिया, बोरिया। ता कमेंटवा समझ में नहीं आवता यार, थोड़ा ओका अवधी में ना बोला भाई, वो अवधी ना समझ पावे, असम के हैं, उनके लिए खड़ी हिंदी। कहो, कहो भाई साहब, खड़ी हिंदी चले ना? खड़ी हिंदी में लिखाई ना फिर ओका इंग्लिश में। बोरिया भाई आपका एरिया, एरिया हमारे यही है। एरिया। चोरों का इलाका, उत्तर प्रदेश, अमेठी जिला। उत्तर प्रदेश है भाई हमारा एरिया। हाँ, एकदम गड़बड़ के। हट जा तू, इमा से ना है भाई। एक लादे वाला लाइन में आएगी, चीज चीज कर दी तो। हिंदी में बोलिए भाई, हिंदी में। और क्या हाल भाई, कहाँ, क्या नाम है आपका? राजू छेत्री। इनसे पूछा, असम में रहा था कि गाँव में रहता है? असम के रहे वाले गाँव के। असम से कहाँ से हो भाई? असम में? असम? कहाँ असम पहुँच गया हो? बिल्लो? कहाँ असम पहुँच गया? कहो भाई, असम में चोर आवत हैं इस समय पा? हमरे यूपी में बहुत चोर आवत हैं भाई साहब। रातों दिना ही छत पर बैठ के रखाई थे। हम झाँकत है रे, जब कहा थी मन झाँक फालतू तो मेड फॉर किड्स में आई है ना, तो का उठा उठा पटकिन। आदित, ए आदित। जोरहट। आदित। भैया, अमेठी जिला में रहा थे कि असम में ता घर आया है? असम कहाँ है जानते हैं? असम देश पूरा। तो कहा कहता अमेठी जिला हुआ? हाँ, तो उत्तर प्रदेश के रहे वाला है कि हाँ? असम कहे तो उत्तर प्रदेश में है। अरे असम में बाबू जी रहता तो ना कहीं कहाँ के असम के है। उन्होंने असम में लिखा थे क्या? मान ले कहते कहते सुने। ए मम्मी। और का हाल है भाई? भाई खाना का पीना होई करत गो है? नहीं? कौन काम करत भाई साहब? कहाँ हो दादा? दादा, तो हाँ दादा है, अच्छा तब बैठा है, वाह। सब जने जुड़ा गया यार, जल्दी जल्दी अपने अपने दोस्त के पास शेयर करा जल्दी जल्दी। लाइव शेयर कर दिया दादा साहेब। शेयर करा बे, 1 घंटा पूरा पूरा लाइव चले हमारा सबका। का हाल बा हो? ठीक बा हो। का हाल है आपके? जो कुल दो तीन जने जुड़े वाले रहते। जुड़े वाले नहीं। वही। का बा प्लस वाला? Chat filter, community moderation. नहीं, कुछ नहीं। अच्छा है। वही तो है। ऐसा रहे सिस्टम है ना। हाँ, जोड़ लिया। आईपीएल में कौन सी आईपीएल में कौन सी टीम को सपोर्ट करते हो आईपीएल में? भाई, हम सब मैच ना देखी। इतना भैया मैच वैच खेले के टाइम ना बा हो। अपन बताओ। अपनो ठीक बा हो। कौनो गाना सुनावा, कौनो गाना सुनावा। ओहो, गाना सुनबा? आपन जोन गावे का है, ओका सुनाई। नहीं भाई, ओका ना गाओ, नहीं तो लीक हो जाए। कॉपी हो जाए हमारे सबके गाना भैया। गाना लिख के धरा गया है। तोका यहीं बगलिए सुना दी, चुप्पे से। सुनावा हो, जोन कौनो याद हो, वही सुनावा। सबके थोड़ा और मन लागे। ये जौन ते गाना सुन। ध्यान दे, अरे, और सब जन गाना सब मन लागे। हम लोग नेपाल हैं। नेपाली हैं भाई। ठीक। हम लोग नेपाली हैं। अच्छा, नेपाली हो? ठीक है भैया, अपने अपने यार दोस्त का सब जने शेयर करत जा, जल्दी जल्दी आवे हमरे लाइव में जुड़े, सबसे बातचीत हुए आज। फटाफट लाइक का शेयर करा। कौनो बोतल से निकला हुआ भूत ना ही, यहाँ बैठ के तो सबसे बतलात ही गाइस। अबे कम से कम हमारा सबके 50 मिनट लाइव चले। सब जने अपने अपने दोस्त का, यार दोस्त, भाई का, सबका गर्लफ्रेंड, बॉयफ्रेंड, सबके लगे शेयर करा। यस ब्रो, thank you भाई, जल्दी जल्दी शेयर करत जा। जल्द ही आप सबका लॉन्ग वीडियो जरूर मिले यूट्यूब पर हमरे। भाई साहब, केका केका हमार कॉमेडी अच्छा लागत है, कमेंटों में एकदम बता दिया तो। अब कौनी तरह कंटेंट लाई, वहू बता दिए। आप सब बताएं, कल संडे है, कौन वीडियो बनावा जाए, कमेंट में जरूर बताओ जाओ। ये या ना हमार बिहार मा। अबे नहीं, झूठ ना बोला भाई। अइहा ना हमारा बिहार मा। हाँ? आवा जाए हो, थोड़ा टाइम लागे, सबके पास आवा जाए, सबसे मुलाकात हो। गर्लफ्रेंड तोरे पांटी यहाँ। हमको बराबर। ना भाई, सबसे मिला जाए, मुलाकात होए, बस थोड़ा आप सब सपोर्ट करें, हुआँ ताईं पहुँचावत, सबसे बात होए। बारिश के मौसम चढ़ा है, तालाब में चारा छींट दिया। तो वही वाली कॉमेडी के के देखे आए हो, कमेंट में बतावा। सॉन्ग प्रैक्टिस करो। सॉन्ग लिखा जा रहा है भैया। सॉन्ग, अच्छा, आपके सबके कितना ही कौनी तरह गाना लेके आई? हमरे ख्याल से रंगदारी आजकल ज़्यादा ट्रेंडिंग में चलता है, तो रंगदारी गाना लेके आई। जल्दी बताओ जा कमेंट में, कौन गाना लावा जाए, रंगदारी की भक्ति, कौन गाना लावा जाए? डांस करे तो नाही आवते, लेकिन थोड़ा बहुत हिला लेबे मुँह में। एक सॉन्ग ही हो जाए। एक सॉन्ग हो जाए, भोजपुरी की हिंदी? कमेंट में बताओ कौन गाना हो जाए भैया, तो गाई हम सब। याद हो तो जरूर गाओ जी, कमेंट में बतावा। भोजपुरी की हिंदी? आइबो तो गौवा की ओर। आइबे तोरा गौवा के ओरी, मिलबो चोरी चोरी तोरा से गोरी। कविता कुमारी, का हो दादा? कहाँ हो दादा, कविता नहीं भाई। हिंदी छाता पे बैठा ही दादा के नातिन। हिंदी गाना। हिंदी गाना यार, हमका पसंद ना, तू का याद हो भाई, सुनाओ। हमका याद है यार। सुनाओ फिर। अरे, वो वाला कैसे है? जनवा कैसे है? जे जे जुड़ा भैया, केहू ने जाया जिन जल्दी। सब जने अपने अपने दोस्त का शेयर कर जा। ए राजा जी, ए करे तोहरा हा जरूरत, मुहूरत खूबसूरत हो। ए राजा जी तोहरे। नइखे चाही सोना, ए, ऊ वाला यार। यह सॉन्ग हो जाए, यही गाना कहते हैं, यह सॉन्ग हो जाए। हाँ, पूरा गाना तो ना याद है, थोड़ा भोजपुरी सॉन्ग सुनाओ। सुनाओ, हाँ यार। याद नहीं। अच्छा, कविता है। सॉरी, सॉरी, हम जाने जो असम के भाई हैं वो बोल रहे हैं भोजपुरी गाना। क्या बोलो? गाना सुनावा अंकुश, कौन गाना सुनाई भोजपुरी में? भोजपुरी में? बताओ, जौन आजकल चोरवे आवत हैं वाला सुना दीजिए का? नहीं, भोजपुरी में गाना सुनावा, जेका सुने के बाद सबको मजा आ जाए। आजकल जौन गाना सुनत हुए। लाल परी सॉन्ग सुनाओ। यारा, सविता। अब बाय नहीं करता ना। लाल परी, लाल परी, लाल परी, लाल परी, लाल परी। हमका सबको लाल परी वाला गाना नहीं आता। सब ना जान भैया। लाल परी ज्यादातर लड़की वही सुनत यहाँ आजकल। भोजपुरी सुन, लेकिन इस समय कौनो गाना नहीं याद है हमको। गनवा गा दिया यार। कौनो भोजपुरी कौनो गाना कमेंट करा तो शुद्ध हुए, अगर याद हो सुनावा जाए। भाई मुझसे बात करो। यस ब्रो, बोलो। बोलो भाई, बोलो। सबसे पहले तो आप लाइव को शेयर कर दो भाई। सुमित यूपी पैसा उठाओ। स्वागत है आपका हमारे लाइव में। मैं का और किया था, मैं क्या और किया था भाई? उ गनवा हमका सबका पूरा याद ना रहा। ये राजा जी, ये करे तो रहे जरूरत, पता नहीं कहाँ रहा। यार, गाना तो बहुत याद रहा, लेकिन मौके पे सब किया बुता के पिया क्या क्या किया। कौन वाला सुन? पहले नया नया भौजाई है, चुनरिया ओढ़ी ओढ़ी नाचता। ऐसे ना, ना, नया नया ड्राइवर आ, हरनवा धई धई दाबता। नहीं यार, ये सब कौनो और बतावा। आओ भाई, कमेंट करो, हम तुम्हारे हैं, तुम्हारे सनम, जाने मन मोहब्बत की हर कसम से कसम। गाना सुनाइए, गाने का नाम बताओ थोड़ा। ए बे, उधरे रहा। झाँके ना आए हैं बे वीडियो में, छोट के बच्चा है तू ना। हाँ भाई, हेलो, बोलो भाई। हाँ भाई, सुमित भाई बोलिए, क्या हुआ? सब लोग जल्दी जल्दी कमेंट करो, जो जो शादी नहीं किया है ब्रो। नहीं भाई। लो भाई, शादी नहीं किया है ब्रो। जौने दिन शादी करब ना, वही दिन यहीं बैठाए रहा बगलिया नहु का ऐसे। हाँ भाई बोलो, हेलो भाई बोलो, कैसे हो? जल्दी जल्दी कमेंट करत जाओ सब जने। का हो खेसारी लाल के बप्पा? उन्हें खेसारी लाल के गाना बतावा। खेसारी लाल के कौनो गाना बता दिया यार। हिंदी सॉन्ग सुनाओ। हीरो गाना। कोई अच्छा सा। हिंदी सॉन्ग सुनाओ कोई अच्छा सा। सनी सिंह, यस ब्रदर, बोलिए। सनी सिंह। सनी सिंह। हाँ भाई बोलिए, हेलो के अलावा कुछ मैसेज करिए। टॉप तो गोप गोप। टॉप तो गोप। गोप गोप सोले। क्या हो रहा है? कुछ नहीं, बस ऐसे मस्ती। हम लोग चलाए बैठे हैं छत पर और आप लोगों के साथ कर रहे हैं बात। कहाँ से हो, कहाँ से हैं? हम हैं यूपी छत्ती, यूपी छत्ती, दबंगों को जिला। घिप घोप, घिप घोप। दोबारा से है, लागत है। तो आज जा, जल्दी जल्दी कमेंट कर जाओ। हंसत है, जान गए, दोबारा से है। वही दोबारा के हमहू सब वही। वही ठीक, तो हमहू सब वही भुलाई जाता, वही नहीं हाल यह है। सबके पास शेयर करो जल्दी जल्दी, सब जने जुड़ा हैं। जल्दी जुड़त जा सब जने। आईडी दे भाई, इंस्टाग्राम अंकुश अवधी कॉमेडी, इस नाम से हमारे इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब सब पे है। अंकुश अवधी कॉमेडी डालो, सर्च करो, सब पे आएगा, यूट्यूब, इंस्टा, फेसबुक। हाँ भाई बोलो, हेलो भाई। हाँ भाई बोलो। बोलो भाई, आप लगता है हट जाते हो हेलो करने के बाद। जल्दी जल्दी जुड़त जाओ हमें लाइव में। जाते हैं तो सब जुड़े रहो, तब तक हमारे सबके लाइव चलत रहे। भातर काटनी भतार के भाषा वाला। कौनो गाना है, कौनो गाना सुनते हो? हेलो भाई, बोलो यार। सुमित यूपी 65। जी भाई, बोलिए जल्दी। आप हेलो लिखने के बाद हट जाते हो लगता है, उसके बाद मैसेज नहीं करते हो। कटनी भतार का फंसा वाला। अच्छा। आइंदा से जिया रहे न से हो नहीं डसे। हाँ। किया हुआ भाई, शादी करो, घटा घोप घोप। यार दादा। सुधर जा बच्चा, सुधर जा। कौनो गाना सुनावा। यार दादा। गाना तो बहुत याद है, लेकिन मौके पर सब भूल जाता ही। कि रोज करके बहाना घर से जाता रे हो। सुनावा यार। खाता रे हो। दोस्तों, हम आ रहे हैं थोड़ी देर में, भाई से बात करिए। बहाना हमसे जाता रे हो। Bye bye bro. कावन भातर कटनी, चटौली भी है चटनी। नयन से हो है। ठीक बा, हाल चाल सब बढ़िया बा। हे। सुना का, का गाना? दूसरा गाना। हटा दी। तरज से जिया रहेला उपवासे हो नहीं डसे। कावन भातर कटनी भतार के फंसावला। और बताओ, और सब बढ़िया? फिर कब मिलेंगे घोप घोप भाई? डेली शाम 7 बजे लाइव वीडियो में। हम संतोष पागल ना है। नाही यार, कोनो सड़िया लगावा कर। सड़िया पर डाल नजरिया तो सड़िया पहने के। सही कहा यार। सड़िया पे डाला नजरिया। अबे ओ, पूरा मजा ले रहे हो, कैसे हो भाई? एकदम जबरदस्त, बिंदास। फिल्टर लगा लो। फिल्टर ना है, हम फिल्टर में बढ़िया ही। आओ चाय पीना, चाय पी लीन जाए। आवाज जा भैया, तू सब भुट्टा खाए बैठे हैं। या भुट्टा अकेले अकेले ठोंकता है गाइस। लाओ यार, तुम्हें कैसे खा ले गाइस? हम ना खाब, हम झूठ ना खाए। भैया बहुत भगत है। यार तो पटना में दू दू गो फ्लैट चाही। एक 2 BHK, एक में मैं रहूंगी, एक में जिम करूंगी। फाड़ देही सोनावा के सेट चाही। पटना में दू दू गो फ्लैट चाही। इतना काबू हम उतना खर्चा करे, ओकरे खातिर हम भागल ना ही। जदी उधर दे सारे के भागत बा। 10 सारे। बताओ जल्दी। तब बूझली ही मरद हम हई रंगबाज। आ जाओ छत पर। छत पर आओ, छत पर भुट्टा खाना है। हम हई रंगबाज हो, बुझली है मरद हम हई रंगबाज हो। हम संतोष पागल ना हई। ना है। हे यार, एक जने शिवा है हो, शिवा प्रधान लखत है कि हमहू के लाइव में जोड़ लिए, लेकिन ये छोट के यहाँ भाई मेड फॉर किड्स में चला जाए, यही लिए हम इनका मुँह ना बुलावत हैं। ये हमारा सबके बात सुन सुन के हंसत हैं। जल्दी जल्दी शेयर करत जाए यार अपने अपने पास। घटा था यार सब जने। आए हम सब गानो ना सुनाओ, एका ध्यान दे रहा है। हम संतोष पागल ना हई। उड़न बाज हो त बुझली मरद हम हई रंगबाज हो, बुझली मरद हम हई रंगबाज हो। पुदीना वाला लगाई ना। ए राजा जी। मैं चल गाड़ी में और एक तोरे गाँव तोरे ही याद है, कौन गाँव है? अरे तोरे गाँव। बताओ। लेला पुदीना, हाँ, हाँ, हाँ। फिर झाँके ना आवे, मन यूं नहीं बतियो। का है? तो जौन ना दुनिया में। काहे भैया, काहे लड़ुआइल बा रहो? यार, गानो नहीं याद बा, ओकरा से मिलला बड़ा दिन होइ गेल बा। तब दिन से बात करत रहा 1 घंटा ताई। बहुत दैनी, बहुत दैनी। कल शाम 7 बजे फिर ना हम सब गानो याद रहे और डांसो करबे। ठीक है? ओथु ना। केहू जने यार अपने दोस्त पास शेयर नहीं करे यार, लागत है केहू ने जुड़त ना ना। ऐसे न करबे सब जने। तो भैया कल अमेठी में स्टेज शो है। ए आइल बानी तोहरा गलिया, केने बाड़ू हमर ललिया, अखना हियरवा के कैसन भइल बा हलिया, देखता बेचैनी अदा मुश्किल भइल बा जीना। लो पुदीना, हाँ, हाँ। हाँ। ले ला पुदीना, हाँ, हाँ, हाँ। ले ला पुदीना, ले ला पुदीना, हाँ, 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 हाँ। ले ला पुदीना, रतिया के हसीना। केने बारू हमर। मलाई, मलाई, मलाई। ला ना नितला जल्दी, नितला बाहरवा हो, नितला ना नितला जल्दी, नितला बाहरवा हो। मिले खातिर आई तोहर गाँव के लवनवा। मिले खातिर आई तोहर। अरे, कौन शायर सुनाई दिया? मनवा से हमारा मिलनवा जान। अरे, बड़ा नीक लागे। सोची गावतानी गानवा जान। बड़ा नीक लागेलो गोरी हो साड़िया मा। शायरिया याद रही हो, सुनावा देउ छी तो। चाचा, शायरिया कौन रही? चाचा, एकदम अपन शायरिया सुना दिया तो। अरे यार, लाइटिए भाग गए। लाइटिए जलावा यार, इमरजेंसिया वाली। आजकल पत्नियां भी कहर ढा रही हैं। आजकल पत्नियां भी बड़ा कहर ढा रही हैं। पति प्रेमी के साथ मिलकर पति को टपका रही हैं। पति को टपका रही हैं। जैसे मुस्कान। ला। पुदीना, हाँ, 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 हाँ। आजकल की पत्नियां भी कैसा कहर ढा रही हैं, प्रेमी के साथ मिलकर पति को टपका रही हैं। गाना चेंज, म्यूजिक चेंज। हाँ, लगाओ, लगाओ, लगाओ। यार, सब जने घाटा था, जल्दी जल्दी जुड़त जा यार। असम, नेपाली, अरे सब जुड़िए हैं का? यूपी 65। गलत कमेंट ना कर, नहीं रखे है। बड़ा किड़वा उड़त है यार, ये लाइटिया तो। तनी लाइटिया दूरी लगावा तो। तनी करिए करिए दिखा। चलिए। ए, हमरे मम्मी है भाई। हमार भौजी यही। इनके मम्मी है तो हमारा भौजी यही। एमू देखत जाओ। ए बे, लाइट लेके दूर रह, बहुत किरवा होता है। शर्मात यहाँ भैया, अरे अबे थोड़ा नई नबेली दुल्हन जैसे हैं ना, इधर शर्मात यहाँ। यार, गाना कोनो लगा दे, बढ़िया वाला। जोन लगा दे, वो समझ नहीं आता। का पड़ी? एक मजे की बात जानत क्या? नहीं, सुनावा। अब की 2 अक्टूबर का गांधी जी और रावण, पहले। हाँ। हिंसा, अहिंसा, हाँ। दोनों पुजारी के जन्मदिन है। एक जने के जन्मदिन है, एक जने के मरण दिन। ना? हाँ। हिंसा वाले के मरण दिन है और अहिंसा वाले के जन्मदिन है। ये यार बहुत किरवा बता। जियो होई गई। भीम वाली जलाई। लिबिल लिबिल शो। बहुत गरमात है यार। गम बहुत है, पर खुलासा मत होने देना। मुस्कुरा देना, पर तमाशा मत होने देना। आवारा लागी हम तोहरे नजर में, प्यारा लागी हम। हमारी तरह एकदम सेम है। सबके नजर में आवारा लागी हम, तोहरे नजर में माई प्यारा लागी हम। ला। हे परी, नीचे धरती ऊपर चंदा, जैसे गोल बना देंगे। कृपा करे रहे दुर्गा मैया, माहौल बना देबे। इसे गोल बना देबे, कृपा करे रहो दुर्गा मैया, माहौल बना देबे। देखत हा, हमार बिट्टी लेके लाइट खड़ी है, इतनी बड़ी के है, इतनी बड़ी के है। आइ गए, मेहनत ता सफल होइ गए परी। अरे पलिया, सामने जा। दिखावे न करे। एकर ना दिखावा, नहीं मेड फॉर किड्स में चला जाए वो। क्या बच्ची होंगे? काम लड़का है। मेहनत कइके रील बना देबे, दुर्गा करे रहो दुर्गा मैया, माहौल बना देबे। मेरे ऊपर चंदा जैसे रोल बना देबे, कृपा करे रहो दुर्गा मैया। ए, ओका हिला दे यार, हिलावा ना करा। ए मन करे हम तोड़ डाई। का? बतिया यहू मन करे। ये तो नहीं चलती है। यहाँ पे दूसरी है। चाचा खरीद के लाएगा। अरे, बड़ पापा का। दून टार्च चेक का यार। नहीं, ई वाली अलग यार। एमन के कई एक थी रही तो यार, बड़ा किरबा। सोनावा के सेट चाही, पटना में दुगो सेट चाही। किरबा घंटा वाला रहा यार, पकड़ तो का। एक का जने छोड़े हैं। सोनावा के सेट चाही, पटना में दुगो चॉकलेट चाही। इतना खर्चा कराइबू, उतना खर्चा करा, ओकरा खातिर हम पागल ना है। हम संतोष पागल ना है। हम संतोष पागल ना है। तू ज्यादा तो चिरई उड़नबाज हो, तो बूझ लिहे मरद हम हई रंगबाज हो। हम देख पहले है। बहुत किरवा गुड़त है गाइस। रोजाना के खर्चा। और चीनी करती हुआ तोरे मुंह से। अरे जा। उतना और कृष्णा ना जागल है। आवाज ना निकलता, ठूक दिया गाना। ज्यादा तो चिरई उड़नबाज हो तो बूझ ली हमारा हम हई रंगबाज हो। हई रंगबाज हो। यार, तार ये कहानी कैसे छूट गया था? तू अपने गेम बजावा। या वो कहानी के लगावा था, एक कहानी पे। रुक जा, हम गाना लगाओ तो रुक जा। भैया, हम तुका सबका गाना जल्दी सुनावे वाला ही, बस 2 मिनट रुका रहा। जल्दी जल्दी शेयर कर सब जने के लगे, सब जने जुड़त जा। यार, जे जे जुड़ा रहा, सब जने हट गया लागत है, केहू जने जुड़ा नहीं ना, सिर्फ तीन जने जुड़ा है बस। जल्दी जल्दी जुड़त जा, सिर्फ 21 मिनट और रहो जाए बस, 20 मिनट बल्कि अब। जौन कल जौन शाम 7 बजे फिर जौन लाइव में आवा जे सब जने। अब कल जौन ज़्यादा से ज़्यादा जने सपोर्ट करे और लाइव में हमरे आइ जुड़त जाया और सब जने अपने यार दोस्त के लगे शेयर कर दिया लाइव, जौन कल लाइव जुड़िए सब जने। और ये कल वैसे दुइ तीन वीडियो बनावे का, शूट करे का है। जहाँ तक है, एक तो लॉन्ग वीडियो 8 बजे तक, 9 बजे तक हमार सबके शूट हुई जाए। ओकरे बाद फिर ना देखा ये भाई, चलते ही 7-8 बजे के बाद हमें देखा थे वीडियो का बने। परेशानी बा। काहे कि जे जे हमारे साथ वीडियो बनात भैया, ओके सबके छुट्टी है, कल छुट्टी है, परसों छुट्टी है, 2 दिन बाद पाँच छः वीडियो बन जाए हमारे सबके। गनवा कब बनोगे भैया? और गाना हमारे सबके जल्दी आवे वाला है भैया, रंगदारी सॉन्ग। काहे कि आजकल रंगदारी सॉन्ग ट्रेंडिंग में चलता है, वो हम सब सोचे थे निकाला जाए। सब हट गए हैं। एक दिन गिरे थे, हट हट के गिरे। ये कहती बैठे ना, प्लेटिया में सही लागी। तू ना लगावा। हमरे ये बाबू करोड़ीन बहो, इतना जन के माझ में जोरी बहो। हमर कमर ये बाबू करोड़ी बहो, बाट केतना जिन के माझ में जोरी बहो। रहई रसदार कमरकली, रसदार हई रसगोर कमर कली। ए गोरी काहे का करेलू गुमान हो, कमरिया पा भाला चली। ए गोरी काहे का करेलू गुमान हो, कमरिया पा भाला चली। कमेंट करत जाया जल्दी जल्दी सब जने। हमरा चक्कर में बाबू गिर जाइबा खाले। लागत है, आप तार सबके मन नहीं लागता, भा सब जने हट जाता लाइव से। हमरा कुकर में तहर ना डाले गली, गोरी काहे का करेलू गुमान हो, कमरिया पे भाला चली। का करेलू गुमान हो, कमरिया पे भाला चली। हिल जात बा यार। गुमान हो, कमरिया पे भाला चली। जल्दी जल्दी जुड़त जाए यार, मात्र 15 मिनट और जुड़े का है, बाकी जो ना कल शाम की फिर जो ना आवा जे लाइव में 7 बजे। बूंद बूंद के तरसा। कल दिन में वैसे टाइम न मिलत, नहीं कल दिन में दोपहरिया में लाइव में आ जाते, काहे कल संडे के दिन छुट्टी है, कल हम सब वीडियो बनावे में बिजी रहबे। नहीं तो कल आप सबका हम दोपहर में 1 बजे ना लाइव में जुड़ी। बाबा दहरा से बाती पजहरा से निकले बाड़ू काला कपड़ा। तो बूंद बूंद के तरसता। तारू पजहरा ऊपरा से निचले बाड़ू काला काला कजरा। जुरिया के ये हो सवरिया झम झम पानी बरसाता, बरसाता, तो हर बरसाता। हमर चढ़ल जवानी ये सैया बूंद बूंद के तरसाता, हमर चढ़ल जवानी ये सैया बूंद बूंद के तरसता। तो आप सब कमेंट में करा और कौन गाना सुनावा जाए। बूंद बूंद के तरसता। बाजता, मन में मन बहता। आप सब कमेंट करके बताओ जना केकरे केकरे गाँव में चोर आवत है और के के रतवाही करत है। भैया, हमरे घर के पिछुआ गन फैक्ट्रियो है, हुआँ गनो बनत है, गन। का हो भाई, गन बनत है, ओके पार्ट बनत है हुआँ। मोर चढ़ल जवानी है सैया, बूंद बूंद के तरसता। अब शिवा एक डांस कर द्या। बूंद बूंद के तरसता। परी ना डांस करू, नहीं सब तोरे नजर लगा देंगे। टेंगे टेंगे करती हो परी हमरे। टेंगे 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 टेंगे। भैया, इहो 2 दिन बहुत जबरदस्त ट्रेंडिंग में चला, ओकरे बाद नीचे बैठ गवा। 6 मिनट में 105 व्यूज। 105 व्यूज 6 मिनट में। अरे यार, तू तो बहुत धड़ाके में जाता है यार। गाइस, 457 व्यूज। देखा, देखा। तू हमका अनफॉलो कर दिया का? के? तू। कौने? यहीं पर। ऐसी हम नहीं तो जा भैया, सब जने लाइव में जुड़त जा यार। हाँ, ऐसी करे। मात्र 13 मिनट और जुड़त जाओ, ओकरे बाद हम सब चलते ही आपन कॉमेडी लिखबे। कल कॉमेडी हमार सबके बने। ए टाइम तो बहुत हम सोचत है कि कल दो तीन कॉमेडी बन जाए हमार सबके, लेकिन सुबह हुए पर पता लागे भैया काव करे का है, काव नहीं। लड़की एक तो नहीं आई है यार, 300 आई लड़की है। ई का चला के रखा है, लगाया हो सारे। 8 बजे हम सब लाइव बंद करे वाला ही, फिर ना कल हम सब लाइव में अपने जुड़बे। तो आप सब भैया जे जे हमरे यूट्यूब आईडी का, अंकुश अवधी कॉमेडी का सब्सक्राइब न किए हुए, सब्सक्राइब जरूर कर ले और अपने अपने दोस्त के पास, भाई के पास, जे जे हुए तोहरे रिश्तेदार में कुल शेयर कर दीजिए, सब जना सब्सक्राइब कर लिए। ताकि जल्दी जल्दी हम सब वीडियो बनाई। जवानी के उड़े दा हो, मनव से मनव के जुड़े दा हो। तो आप सब जितने हमारे सबके कॉमेडी देखबा ना, उतने हम सब, हमारे सबके मन लाग रहे कॉमेडी बनावे में। तानी के क्या दोस्तों? टूट जाए राजा जी, टूट जाए राजा जी पलंग सागवान के, टूट जाए राजा जी पलंग सागवान के। अरे यार, ये एक एक एकदम व्यूज बढ़ता गाइस। 8 मिनट में 204 पहुंचे। 8 मिनट में 1000। बहुत खुश था लोग। अरे यार, अरे सब्सक्राइबर आई। तो भैया सब जने सपोर्ट करा ताकि हम सब बदन की रोज नवा नवा कॉमेडी लाई। चादर बिछा दिहनी। अरे कुछ बातचीत करा, केहू गाना पानी सुने वाला है, ठीक है? लाइव बंद करे वाला, थोड़ा बातचीत कर लिया है, थोड़ा दूर हट जाए, बातचीत कर लिया हम लोग का। लाइव बंद करे वाला ये सब। कल जो ना शाम तक जो ना 7 बजे जुड़बे। तो भाई साहब, तो भाई साहब सुनत जा। अब वहीं या देखा, हमरे मम्मी का आदमी चुप्पे आया, खनवा खा ले जा, नहीं मारत मारत हमारे के भैया सब बहुत जल्दी जल्दी आया खाना पीना खाए। तो आप सब बताओ, कै बजे खाना खा जाते हैं? हमारे खिया संझा सुबेरे परी गनवा बंद कर दिया तो। संझा सुबेरे खाना खा लिया, ओकरे बाद चाहे जौन कर, कौनो मतलब ना है। ऐसे कह इसे सरका दिया। ये सब केहू ना देखत, केहू कौन काम करत हो, काहे काम करत हो, कौनो मतलब वाला काम करत हो, ये सब केहू ना देखत। बस 8 बजे नहीं आए, खाना खा लिया जा, जा, जा सोवा। तो कल भैया बताओ जा कौन कॉमेडी बनाई हम सब। नहीं, ये पे बतावत हा, इंस्टाग्राम पर, व्हाट्सएप पर, जेकरे जेकरे पास मैसेज है, सब जने मैसेज कर जे, कौन कॉमेडी, लॉन्ग वीडियो बताओ जा, कौन कॉमेडी बनाओ जाए कल। कल दो तीन ठे पक्का है बनवे कहा दोस्तों, लेकिन सुबेरे हुए के बाद पता लागे काव करे का, काव नाही, केका कहाँ जाए का, कहाँ नाही। तो हमारे सबके अब एक कल वीडियो परा हा, कौन वीडियो परा हा? चुनाव का चक्कर। चुनाव के चक्कर में आवत हैं, गाँव में प्रचार करत हैं, यार वार देखा, रोड नाली सब बेकार भरात है, केहू कॉलोनी न दे रही है, अइहें पलझुआ पलझुआ वोट ले लेइहें, सब प्रचार कर ले जइहें, फिर ना जब जीत जइहें तो गाँव दिखाई नहीं पड़ते, गाँव का होत है, का नहीं, के कौने की आवत जात है, कैसे बरसात में आवत जात है, सब केहू देखे अउबे नहीं करत गाँव में। बस जब वोट लिए के रहे, सब कहाँ जनात है कि हाँ, चलियो गौनम हो आई, कतो गौनम हो आई, सबका मनई चिन्हात है फिर। तू हियाँ वोट लेता है इसी सब से? नाही यार, तो वही को थे, हम सब वीडियो बनाए, कल देखा पड़ी बाटे हमारे सबके चुनाव का चक्कर। तू सब देखा कैसे बने है वीडियो, अगर अच्छी लागे ना तो सबके लगे, अपने गांव सबके लगे शेयर कर दिया, जहाँ तक हो सके प्रधान के पास शेयर करा, ताकि वो सब प्रधान देखे देखें। तुमके। समझ गए बाबा, समझदार लोग के लिए इशारा काफी है, बाकी तो बच्चे के ताई गुब्बारा काफी ना हो, कोई आप सब जानते हैं। भैया, चुनाव चक्कर तो वीडियो हमारे सबके कल पड़ा है। अब एक ही बनावे का प्रधान वाला, वो बने जल्दी में। प्रधान वाला नहीं, पहले तो कल बते चंदा। वो तो चंदा वाला तो बनबे करे, कल हो सके दो या तीन वीडियो शूटिंग कर ली जाए, बाकी सुबेरे हुए के बाद पता लागे कई ठी होए, कई ठी नहीं भाई। पहले तो 9 बजे सोए के उठत हैं, इनके कौनो नियम नहीं ना। नहीं भाई, कल तो कोशिश है कि 6 बजे तक उठ जाए, और जहाँ तक हो सके कि 9, 9:30 बजे तक एक बात आप बतावा लाइव में कि कै रोल ज्यादा अच्छा रहत है? रोल तो भैया नहीं ज्यादा अच्छा है, रोल के बढ़िया करत है कि सही ढंग से बोल लिए थे। हाँ, हमारे सबके जोन तीन वीडियो, चार वीडियो जोन पहले वाली पड़ी हुए, वो जोन गाँव के और सब हैं, उनमें से बताओ कि सबसे ज्यादा रोल करत है अच्छा। काहे कि हम बहुत जने कहा वाले हैं, वो सही से नहीं कर पाते हैं, वो सही से नहीं कर पाते हैं। वो तो हमको कहीं ये नहीं कर पाते हैं। तो कमेंट में बतावा, तो वही वही के रखा जाए कॉमेडी में। ये नहीं मेन है, लेकिन वो तनी ढिल्लंगा है। हम भैया, हम शुरू करें कॉमेडी बनावे, ताकि जोन यारी बगल के यहाँ सब जने साथे बनावे, सब जने फेमस हुआ जाए। लेकिन जानते हैं, जहाँ थोड़ा मनई जान पहचान हुए लागत ना, तहाँ वो हटे लागत है, अपन आपन बनावे लागत, अपन खुद के बनावे लगिए, कहिए हमहू बनाऊ, महू बनाऊ, सब आपन अलग अलग आईडी बना लिए, कहिए अब भाई साहब, जब ताई टीम ना रहत ना, तब ताई कुछ हो ही ना पावत। बिना टीम के कौनो काम नहीं होता है। यही लिए टीम बना के रहबा तो जल्दी आगे बढ़बा, और टीम से इधर ही उधर ही भया तो बिखर जाबा, कुछ ना हो पाए। ठीक बा भाई साहब, चलते ही खाना खाए के टाइम हो गया है, लाइव कहीं बंद कीन जाता है। आप सब नहीं भाई, अबे 6 मिनट, कम से कम 1 घंटा पूरा कर लिया, इतना देर से जुड़ा है। अरे 1 घंटा हो गया है। अरे ठीक है, 4 मिनट, 6 मिनट हो गया, का दिक्कत है? पूरा पूरा 1 घंटा हमें दिखावे तो। ना, बरवा इतना बाढ़ गया है, कटवाई का? भैया, बरवा त हमरो बाढ़ा है, लेकिन गुलटिया ना देखत आज, जनात नहीं कि चल हट, ता बार देखे हैं सब। हम कटावत ना, सोच रही एकदम बन जाई। का बात नहीं हो? ये बनवाइया यहाँ के जानते हैं, अंकित जय। अंकित जय खान बनवइया है, लेकिन भाई उनकी खान हम कॉमेडी ना बनवइया है। काहे कि भाई हमार घर परिवार रिश्तेदार सब देखत हैं, जौन बनावे सबका अच्छा लागे। ये नाहीं कतो वो उनके लगे फोन करे है, उनके बेटौना है कतो होता है। शुरू में तो सब ताना मारबै करत ही। अबे मारत ही। बेइज्जती है, सबके बेइज्जती। कुछ जने तो जानते हैं। का कही, वही से देखत हाँ। कुछ जने ऐसा हाँ जौन नीचे दबावे चाहत हैं, उठावे के कोशिश में ना, दबावे में सबसे ज्यादा है। अपना रिश्तेदार हाँ, अगर चाह लिए ना तो एक ही दिन में काम हो जाए, लेकिन जब रिश्तेदार चाह लिए तब ना, तो सोचत हैं आगे बढ़ जाइए। हमार सबके रिश्तेदारियो दूरी दूरी है भाई, अगर चाह लिए तो सब हो जाए। मैंने कहीं रिश्तेदार के कायदा बताओ। ठीक है यार सब। ठीक है भाई साहब, अगर लाइव में कौनो गड़बड़ी भा होए, कौनो शब्द आप सबका बुरा लाग होए, तो ओकरे लिए माफी चाही थी। तो अब अंकुश आप सबसे बात करिए कुछ देर, जो बात करें करा, हम तो चलते खाना खाए, भाई, हमरे लाग गया भूख। भैया, हम केहू नाम या केहू को बातचीत नहीं कीन है, बस एक बात कीन जाता है कि का कैसे कहत है। बाकी तो भाई जेके मर्जी है, वो तो कहबे करे, वो तो काम आटे सबके कहे के। जलने वाले जलते रहें, अंकुश अवधी कॉमेडी चलते रहे। वही जैसे आज हमरे लाइव में आया जुड़त गया है, तो वैसे जो ना कल शाम 7 बजे फिर ना आया, सब जने जुड़त गया। और ज्यादा से ज्यादा बात करके बहुत अच्छा लगा। ज्यादा से ज्यादा सब जने जुड़त गया हो। अब कल जौन कॉमेडी बनउबे दिन मा, बताओ जे रात में, बताओ जे कॉमेडी करबे हम दुइ जने बैठ के। जब बताइन देबा तो देखिए का। अरे वो तो ठीक है, मतलब एक आध अरे वो तो ठीक है ना। तो सब बताइन देबा तो देखिए का उससे। ये पता है, सब एडिट भय पर फर्क रहते, ओकर जनते हो बस सब जने। तू अब करबे अपने मने का, ये अपने मने कई कई ये चैनल बताबे हैं गाइस। का करी भैया, जब सब जने सपोर्ट ऐसे करबे, करिए ऐसे। सब जने सपोर्ट करबे तबे तो आगे बढ़ जाए। केहू अकेल, ऐसा चीज में केहू अकेल से ना हो जाते। सपोर्ट के ताईं इनके कुर्सी लगाए ताकि नीचे से लीक ना हो इनके। हाँ यार, जो कमी सोच समझ के। कॉमेडी है तो कॉमेडी करबे करब ना। ई जौन चीज है भैया, एमा सपोर्ट सबके चाही। एक जने से काम नहीं होता है, ज्यादा से ज्यादा जितना हो सके उतने सपोर्ट करत जा, जितना हो सके उतने पब्लिक जोड़ा, ताकि हमहू सबका अच्छा लागे, रोज वीडियो बनावे में मन लागे। इस तरह करत जाओ तो मन न लागे ना। जुड़त जा रहो सब लाइव में। कल शाम 7 बजे फिर ना जुड़ा जाए, 7 बजे। अपने यार दोस्त रिश्तेदार सबका जो ना है बता दी जाए, आज कल शाम 7 बजे जुड़ा जाए अंकुश अवधी कॉमेडी पर यूट्यूब में। हमरे फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब सब पर सपोर्ट कर दिया दोस्तों। ठीक है दोस्तों, अब यहीं से लाइव हटावा जाए। कल शाम 7 बजे फिर ना मिला जाए। तो कौनो बात बुरी लाग होए भाई साहब, सब जने माफ कर्या। कल फिर मिली थी शाम 7 बजे। तब तक लिए बेस्ट ऑफ लक। जहाँ रहा खुश रहा आप सभी। राधे राधे, जय श्री राम। 1 घंटा पूरा ना करा। का करता है? ये पा कराऊ का करबा? रोज शेयर करें, अब इनका पता नहीं कहाँ कहाँ के लोग जुड़े, कहाँ कहाँ के लोग जुड़े थे। क्या?